भैया, ए भैया, भैया। ए! आज तो उठी न पावे, सुनी न पावा। कहत रहे, कहत रहे, सुन पावत है कि नाहीं? हाँ, हाँ। जौन तोहरे दोस्त कमलाकांत रहेन, कमलाकांत तोहरे दोस्त जौन रहेन, कमलाकांत। हाँ, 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 का भा? वो बहुत बीमार रहेन। बीमार हैं? हाँ। तो का हम कहे बताई देई, रख देखियो तो उनका। अरे नाहीं, जाब, हमार मित्र रहें, जरूर हाँ, जाब। तोर संगे पढ़े लिखे रहेन, चला जावा, ठीक रहे। अरे नाहीं, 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 जाब, जाब, जाब। ए, डुग्गू हो। हाँ। आई भैया, हमार शर्ट लिया होता है, शर्टो मंगा दे। शर्ट ले आओ भाई, शर्ट ले आओ। आओ। ला, जात हई। कहत रहे भैया। हाँ। जात कहीं है, डुगुआ का के संग लियाए जाता है। का जरूरत है बे? काने कम सुन पावत है, लियाए जाबे। कम से कम तोहे बतावा करे, कनवा में का बोलत है, का उत्तर देबे। कनवा में तोहे बताए उ, का बोलत है, का उत्तर देके बा। अरे, कौनो जरूरत नहीं आई बे। हाँ। अरे, जा रहा, दुइये बात, तीन बात पूछे के बे। हाँ। हाँ। और मुँहे के इशारा जान ले। जान लिहे तब, ठीक बा, बहुत ढंग से बतलाया। कौनो दिक्कत नहीं आवे, तू टेंशन जिन ला, हम जात ही, हम देखी आवत ही। हाँ, हाँ। हाँ, का लड़के के लिए ये हैरान करे। ठीक, ठीक बा। अरे गए देखे, दुइ बात बतलाने बस चला आए। और जैसे रहा हाल समाचार एक बताया। हाँ, ठीक बा, ठीक। हाँ। ठीक। ठीक। जा तब जाना। किथा से जाबा, गाड़ी से कि साइकिल? साइकिल से जाबा, गाड़ी से? चाबी हम ले आवत ही, दे देत ही। हाँ। आओ भाई। कहाँ बाटा हो? बैठा, बैठा। जय राम जी की। जय राम भैया, बैठा। अरे सुने तोहार बड़ी तबीयत खराब बा। कैसे बा अब तबीयत तोहार? मरत है भैया। चला, बड़ी अच्छी बात भाई, बहुत बढ़िया बा। के है डॉक्टर? यमराज हैं। तो बहुत बढ़िया डॉक्टर है ना, बहुत जल्दी आराम हो जाए तोहें। अरे खाए ओए का कहे हैं? पाथर के हैं खाए के। अरे बहुत हल्का भोजन होत है, बहुत सुपाच्य भोजन, बड़ी जल्दी पच जाए। ए दहिजरू के नाती, वो कहत का हुआ है, तू सुनत का हुआ है? वो जौन आए देश भर एक बहिर बकलेल आए जाएंगी, आए जौन बा है कपार खाई, चला जाए न ठीक न खाए, बताए देता है। अब का करबू, जवन परेशानी बदा भोगह क परे, का करबू आखिर? ए दहिजरा के नाती, हम कहत का हुआ है, तू सुनत का हुआ है? कहत है हट चला जाए, बताए देता है। एक तनकर तबीयत ना सही, दूसरे आई हैं भुकवावे। ज्यादा दिक्कत होत होए ना, अकेले यहू, इनका देखे, घरे काम करा भाई, लड़किया बच्चा देखे। ए देखा, दहिजरू के नाती चला जाए, बताए देता है, हम कोई ना कपार तोहार, दहिजरू के नाती। जात ही हम जानू, अगर कुछ हो जाए तो हमका फोन कर देबू, तो हम आ जाब, चिंता जिन किहो। अरे दहिजरा के नाती, कहाँ गए रे? ए, वो, मुन्ना, अरे यहाँ आवता। जात ही हम, हाँ? हम जात ही। हट, चला जा, कुछ हो, फोन कर दू, जात ही। यहाँ दिखाया नहीं। वो कहत का हुआ है, सुनत का हुआ है, दहिजरा के नाती। मारे लात तोहार हेलुआ काट लेब अगर आज बाद यहाँ दिखाई दे। समझा? दहिजरू के नाती नहीं के, न समझाए के, न बूझाए के, न कुछ, न कुछ। चला यहीं जौन बा भुकवावे। आई हैं चहकारी देवे, चहकारी देवे आई हैं हो। तोहार ऐसे संगी हैं, हैं? ए, बोला, हाँ? ए, रे, जा रे। अरे, रचित, तबीयत का खराब होगी? ये तो मनई ना हम देखा। जा, देखा जा। तो वहाँ हम उठा के मारी चार लपेट तो वहाँ भगबई करते। जाए दे, बहिर है। अरे ना जाए कैसे दे? ए, दहिजरा के नाती कैसे बोलत देखता हुआ? जाए, बहिर है, ना सुनत, जाए दे, का ना सुनत। अरे, ते ना सुनता है, ना समझता है, हाँ? अरे, बहिर बकलेल केहू ले चला करें साथे। बहिर बकलेल है, ना सुनत। ऐसे केहू कह दे, पाल ले मोछड़ा उनका। अच्छा, ते चुप रहो, चुप रहो। बहिर बकलेल है, ना सुनत का करबे? अरे, कहो राम को बस तोहें बोल दे, तू ऐसे ही है, दहिजरा के नाती तो कम ना ही है। अच्छा, बड़ा का सुनत है। का करी? मार करी? बहिर है, कहे बहिर है, ना सुनत, मार संगी है, कम से कम देखे त, सुने से देखे जाए बेचारा। अरे सब मनई ऊपर पर चला जा, चार चोली भौरी में चला जा। चुप रहो, अच्छा। चुप रहो। चुप रहो, हमार दवाई लिया, हम खा ले। कुल नाय पूछत है कि जौन बा पैसा कौड़ी बा कि नाय ने, खर्चा पानी कैसे चलत, कैसे बीमार भए, का भा, का नाय। अच्छा, चुप रहो, आराम बाटे, लिया दो। छछरी बैठा तोहार संगे और तू। चुप रहो, दवाई लिया पहले। दवाई ले जा, बताइए।